आज ठंड बहुत ज्यादा है और आज लइ चलब रात भर तपता बारब, रात भर सेकब आज। बहुत ठंड है भाई, बहुत ठंड है यार। बहुत ठंडा मौसम है, बहुत ठंड लागत है। अरे, ये गउँवा मइहाँ के मर गवा है, रौना पिटना पड़ा है। अरे हे संजयवा, ई तोरे गउँवा मइहाँ के मर गवा है बे, रौना पिटना पड़ा बाटे, हैं? अरे संदीप भैया यार, का बताई, हमरे पटीदारी मा चाचा हमरे खतम होइ गए यार, वही रौना पिटना पड़ा है भैया। अरे तो बाँस वास कटा, टिकठी उठी बनवायो, अरे गरी का ग्वाला वाला कफन वफन लेके आयो कि नाहीं लेके आयो भैया? हाँ हाँ भैया, बाँस कट गवा, टिकठी बन गवा, कफन आइ गवा, बस अब लइके जाए के तैयारी हुअत है। अच्छा, ई बताओ तू, पटपरगंज लइके जइहें कि अयोध्या लइके जइहें भैया? अयोध्या लइ जइहें भैया, अयोध्या, अयोध्या, अयोध्या। अच्छा, ठीक है, ई बताओ तू हमका, फूकिहें कि गड़िहें भैया? गड़िहें ना, गड़िहें ना, फूक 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 देहें, फूक देहें। अच्छा, ई बताओ तू हमका, तेरहवा मइहाँ पूरी सब्जी गलका का का रही यार? हमहू कहियो बताई दो भैया, काहे कि तेरहे दिन यार, हमहू बहुते बड़े दिन यार, पूरी सब्जी बढ़िया काटा। आहा, पूरी गरम गरम सब्जी है, ठंडी में मजा आई जाई भैया, मजा। का का बनवइबो भैया? भोसड़ी वाले, हमरे किहाँ मरनी पड़ा है, ये हियाँ आए आजिन से दिन गिने लागे, पूरी सब्जी हियरत हैं आजिन से। हट!